अरे कलुआ, एक ठी फोटो खींच तो। अरे कौनो फायदा नाई है बड़के बप्पा, एकदम महिषासुर लागत हो। अरे सुखे का का हाल है, है कि निपट गए? अरे जान लियो, भगवान सोझ रहे बड़के बप्पा, आ नाई तो उनके कहानी खत्मे रहा। अरे का भय रहा रे, हम तो जानी नाई पाएन, तनी बताओ तो। तो सुनो, कलिहे सुखे काका के मोबाइल पे फोन आवा, आ नेटवर्क कम देख के छत पे निकली गए। ओहो। अरे छत पर घूमी घूमी कुछ देर तक बात करे, आ बात करही में वो एकदम बाते में लीन भए। आहा, ओहो हो। अरे कि भूल गए छत पे कि है वही जमीन पर, आ चलत चलत पूरा वही छत पार कर गए। अच्छा। अरे छत से दुनो पैर पड़ा जब नीचे, आ छत से गिरे दुनो जबड़ा उखड़ गए। अच्छा, तब जबड़ा उबड़ा सब उखड़ गए, आ हाथ गोड़ टूट हुआ तो और बढ़िया रहा। अरे बहुत बढ़िया बैठा है कल्लू, आ जैसे जूता, आ चुंगली बहुत करत रहे। सार मरि गवा होत तो ठीक रहा। आ चुंगली बहुत करत रहे। अब भगवान के घर देर है, अंधेर नाई। हाँ, कलिहे बहन पुरबहिया से हमार बुराई बतियाने हैं, और आजे गिरे मुँह फोड़ लिहिन। आ कल्लू, आ कहूँ गोड़ो हथो टूट होत ना, तो बनवारी 11 रुपये के प्रसाद बाँट देते। हाँ, लेकिन भयवा कल्लू, आ पापी मनई कहाँ मरत थे? आय, एका जनते होबो, उ सार मरी ना, अब्बे देखो कहूँ से आके फाट परी। अरे नाई बड़के बप्पा यार, तुहू कैसन बात करत हो? उ सार मरी गवा, अब कहाँ आए फाट परी है? आ जब ओकर दुनो जबड़े उखरी गवा, आ तो खाना पीना खाई ना पाई, वैसे मरी जाई उ। अरे बनवारी भैया, तीरथ उरथ पे जाए वाला हो का? आ जवन प्रसाद बाँटे के बात करत हो। अरे मन चंगा तो कठौती में गंगा। अरे नाव लिहन शैतान हाजिर है। अरे सुनो, अपने घति समझे हो, हम चोरी चमारी के सिवा ईमानदारी के सामने नाहीं आइत, आ कभो पड़ित नाहीं जल्दी हम। अरे सारे गड़बड़ होइ गए, तै ससुर आई जाते तो बना काम बिगड़ जात है। हम ईमानदारी के अलावा आ चोरी बेईमानी के किनारे नाहीं जाइत है। और ई सबसे बड़ा पुण्य है, आ यही में चारों धाम है। अरे कलिहा जोखू काका आए रहिन, का पैसा वैसा तो नाहीं बाकी हो? अरे नाहीं यार कल्लू, ऐसन बात नाहीं है, आ उनसे व्यवहार तनिका ज्यादे है, तो चला आवत हिन कभो कभो मिले उले। अरे उ कुल बात छोड़ो, आ तनी बताओ, ई कैसे मुँह फोड़ लिहो भैया सुखे? अरे शुरू से सुनो तनी बनवारी भैया। हरी झंडी वो मुझे दिखाने लगी है, अब मोहब्बत मेरी रंग लाने लगी है। और नंबर दिया था जिस हसीना को हमने, उसकी अम्मा का मिस कॉल आने लगी है। अरे मांग भरने की सजा ऐसी पाई मैंने कि मांग कर खा रहा हूँ आज तक मैंने। अरे लाओ सुखे, सुरती खियाओ। अबहिन तक हम्मे यकीन नाई होत रहा बनवारी भैया, आ लेकिन आज हम्मे यकीन होई गए। अरे सुखे भैया, आ जब से हमार शादी भवा है, तब से जान लो हम फंस गए है, एक जेल में बंद है, जमन लो कैदी है हम। अरे कहूँ भौजी ना आई जाए, नाई तो तोहार दुर्दशा होई जाए। अरे पता नाई है कि खत्म होई गई। अरे तोहार बतकही हम्मे निक नाई लागत है बनवारी भैया। अरे बहुत बड़ा हमदर्द बना हो तू। आ देखो मनइन के जिंदगी के का भरोसा है। यही से कहित है कि सुन, आ कलिहा दुनो जने में बाता कहानी होई गे रहा, आ कुछ कहा सुनी होई गे रहा, तो हम गए रहन सड़की पे, तो हम कहन कि चली अब घरे, तो हम कहन लाओ फोन कइके अब पूछ ली घरा कि कुछ सामान उमान तो नाई ले जाए के होए, और ले जाए के हो तो यही लगे लेहे चली। अरे तो फोन किहन, हम कहन कुछु लावक है, तो गुस्सा में कहत है कि नाई। तो हम कहन कि कुछु बनाई उनाई, तो कहत है कि हाँ बनायन। हम कहन का? कहत है जहर बनाए हैं नाओ। तो हम कहन कि एक काम करू झिनकू कम्मा, अब भूखा नाई सोवक चाही। आ एक काम करो, तू खाए वाए लियो और सो, अब हम आइब। और ऊ तो जब राती में लौट के आन, पता चला कुछ बनाही के घर में नाई रहा। अरे तोहरे गरीबी का देख के हम्मे एक ठी शेर याद आवत है। हाँ, हाँ, सुनाओ सुखे काका, सुनाओ। एकदम चुप्पे रहो, आ एक शब्द आगे ना बोलो सार नहीं के। आ हमार यहाँ खोपड़ी खराब है, आ ये शेर सुनावत हन। अब मरिन गए होतो सरऊ, तब भी ठीक रहा तू। अरे बनवारी, आ ई कवन बात होत है, मरिन गए होते हो, ई कौनो बात हो बोले वाली? अब वैसे हमार दिमाग खराब है, अब भटकोइया यस तोहू कूदो ना बीचे में, आ चुप मार के खड़ा रहो। आ जानत हो, सब अपने हियाँ उल्टा काम होत है। आ गएन बैंके में 1 घंटा सोवा रहन, अब मैनेजर आए बड़े जोर से गुस्साने, आ कहिन कि घर पे अपने नाई सोए सकते हो। हम कहन, साहब, बाहर बोर्ड लगा है, आप तो लिखे हैं कि सोने पर लोन मिलता है। अरे वाह रे बनवारी भैया, आ धरती बीरों से खाली नाई है दोस्त, मान गयन भाई। और वही दिवाली पे लिखा है कि कृपया अंगूठा में स्याही लगा के दीवाल पे ना पोछें। और जेकरे पढ़ई आवत, ऊ अंगूठा काहे के लगावत? बहुत सही कहो बनवारी भैया। और तो और, कई जगह तो दीवारे पे लिख के बताई जात है कि दीवार पे लिखना मना है। अरे वाह, देखो भौजी आई गई। आई है, तोहार बुरइये बतियात रहे बनवारी भैया। अरे नाही, कहै द्यो, ई हो सुखवा, अब मरे के बाद सार अनहरे होई। औ किया एकरे प्लास्टिक के ना पड़े, तो हमार नाव बनवारी नाई। अरे आज भौजी बहुत खुश हैं, आ तुहे कुछ नाई कहिहैं बनवारी भैया। आ वो तो आवा है तोहार आरती उतारे, आ देखत ना हो चेहरा, हंसत हंसत चेहरा बा उनके, आज कुछ नाई कहिहैं तुहे। अरे सुखे भैया, सही कहत हन झिनकू के बप्पा। अरे ऐसन कौन खुशी के बात है आज यार? आ कौनो त्योहारो तो नाई है, आ कौनो बर्थडे तो नाई है, आ केहू का एनिवर्सरियो तो नाई है। अरे ऊ बात ऐसन भय ना कि आज आए रहे कलुआ के फुफ्फा, अब बस भौजी सानत रही गोबर, आ कलुआ के फुफ्फा से कहा कि यही में 500 के नोट गिर गया है। बस कलुआ के फुफ्फा पूरा गोबरा गो ढारिन, आ कहिन काव कहत हो, आ मिला नाई सिक्कवा। हाँ, हाँ, सही कहत हो सुखे भैया। अब पूरा गोबरा मारिन, सान वान दिहिन, आ खाली पाथक रहा, हम पाथ के चली आयन। अरे तो नोटिया मिला कि चली हमहू हेरे? अरे भैया के बात आए, अरे बनवारी भैया, आ गोबरा साने खरती खाली भौजी कहे रही, आ कहूँ नाई नोट वोटो महन गिरा रहा। चलो हमार कम से कम कुछ गुड़ तो पायू। अरे कौनो गुड़ उड़ नाई चाही तोहार हम्मे। आ ई तसला भर के गोबर जौन रखा बा, एका ले चल के फेंक के आओ और सान के आओ। अरे ई रहा ना बात भौजी, अब बात किहो हो बढ़िया। अब देखो हमार मूड भा बा डिस्टर्ब, हम है डिप्रेशन में, आ हमार खोपड़ी ना खाओ, हम मूड़े प उठा के नाई धर सकित। अरे बड़की अम्मा, कराई दिहू बप्पा के बेइज्जती। आ गोबर ढोइहैं, हीरो बना है न एकदम, देखत हऊ बार बार झाड़ के सुबेरवे निकलिन है। आ कल्ले में कहत हई, सुन लियो बतिया, आ गोबरा फेंक दियो, चली पाथ दी, आ ओका सान दियो, आ नाई तो फिर जाने रहो। अरे बड़की अम्मा, तुहू जैसे कहत हो, आ उठाई ले डंडा, आ मारक शुरू करो, अब बस सही हो जइहैं। आ देख कलुआ, आ टपर टपर जबान ना चलाओ हमरे बीचे में। हाँ, चुंगलीखोर। अरे भौजी, ये न देखे रहन हम दूसरे के केहू ढोवत रहन गोबर। हाँ, दूसरे के ढोइबे करिहैं, आ वही खिए जाके खइहैं अब। अब यहाँ देखाए ना परिहैं घरे। अरे सारे सुखवा, आ तोका किया नाई, आजे तोर आत्महत्या हो जाई सारे, छता पर से गिरबे अब की मरी जाबे त। आ जहाँ चुंगली ना होबे रही, उहूँ सारे तोहन दूनो चुंगलीखोर चुंगली लगाई देबे। अब मने मूड़ पिरात बा हमार, गोबर हम कैसे फेंक पाइब? आ उठवाई दे तहीं लेके जो फेंक दे सारे। अब 500 रुपया गोबर मुही रखे रहन, आ जे लइ जाई तेही पाई जाई। अरे हम ले जाई थे बड़की अम्मा, हमरे रहते हुए तुहे नाई दिक्कत होई, अब बप्पा तोहू नाई दिक्कत होई। अरे नाही, हमरे रहत ना लड़का लेके जाऊ ठीक नाई बा, हम ही लेके जाई थे।